या, हमहीं से खाली काम करावत हैं, हमहीं जानो इनका ठेका पट्टा खाइ लिहन है। अब देखो, हमसे कुल छोट छोट हैं, कुल का 3-3 साल छोट हैं, कुल का बियाह होइगा, हमार जवानी वैसे बर्बाद होन जाती। बियाह हमार करौते नाहीं है, का करी हम? करब वरब ना, जाब अब्बे साफ साफ जवाब दे देबे कि तो हमार बियाह करइहैं। हाँ, हम बताए दीत है, हमार बियाह करावे है ना। हे गबद्दू। का हुआ? नादासानी होइगा भैया? होइगा तो वैसी बरबरात का हो, हियाँ आवो, दोसर काम बताई करो। का हुआ बताओ? दोसर काम करो। ये बताओ, कुछ सोचत हो? तो तोहरे समखनक लड़का हमसे 3 साल छोट है, वकै बियाह अभी परसों रहा, हमार जवानी बर्बाद होन जात है, का करी? केकर? समखनक लड़का? समखनक लड़के के बियाह होइगा, अब अगले साल देख लियो, ओकरे घरे चुन्नू मुन्नू होइ जाई। हाँ। और हमार जवानी एकदम बर्बाद होन जात है तोहरे चक्कर में यहाँ। अच्छा, तो पूरा काम हमहीं से करवावत हो, का बताए दी। और केके बियाह होइगा? अरे, सबके तो होत है। हाँ। सबके होत है, हमारे घरनुआ वहीं का है। तो काहे होत है, काहे होत है, एको बाजी नहीं सोचा। कावन नीच खत्ती होत है, मैं हमसे काना खोदर हन कि कुछ दोसर हन, मने हमारे घर हैंडसम लड़का है वो। काना खोदर ना है, हाँ। काना खोदर ना है। हाँ। काना है, तू नालायक हो, तू लायक है। नालायक है? वकील पढ़त लिखत रहे, पैसा कमात रहे। तो मने कहाँ गुह गोड़ी था? हाँ, तू गुह गोड़ थो। अच्छा। नादासानी करतो, ओके मतलब गुहे गोड़ थो। यार, नादासानी करे गुह गोड़ा भई का? हाँ। सुनो। तू सुनो। सुनी लो बप्पा, तहार हम बहुत सुनेन, सुनु न पइबे अब। घर द्वार सब छोड़ चला जा भैया। ठीक। कि तो बियाह हमार करवाए दो। इनका आग ना लगाए कोई के ऊपर, एका बताए देते। कह लियो, जका बलाओ के जका बलाए लियो, हम एका कहबे ना कइले नादासानी। अच्छा, अच्छा, हाँ। उ तो तू कहो। हाँ। उ तो तू कहो, हाँ। लेकिन तुहूँ अगर पढ़ल लिखत होते हो, हाँ। और का नाम है, यहाँ कुल कमाते हो, चार पैसा लौते हो, हमें देते हो। अच्छा, ये बताओ, हाँ। हम नाहीं पढ़ी लिखी तो हम रणुए मर जाई? रणुए, नहीं, नहीं, मरबे करबो। मन यहाँ रणुए मर जाई, हम नाहीं पढ़ी लिखी थे तो। मरबे करबो भैया। हाँ, तो? का भा, पहले अच्छा तो हम मैं बैठे तो, हम बैठी थे। हाँ। हाँ। नहीं बैठो ना। कह जा कस के ना बैठी, तोरे कहवन ना बैठी। अच्छा, तो चलो, हाँ, ठीक है, बैठ के। का होए? का कहत हो, क्या, कब शादी ब्याह होइगा? तुहका तो देखात है नहीं। हाँ। नहीं देखात है, तू गाँव घर में नहीं रह। हाँ। कचोधरक लड़का के बियाह होइगा, हाँ। धनतरवा के लड़का के बियाह होइगा, समखनक लड़का के बियाह होइगा। कुल हमसे कौनो 2 साल का छोट है, कौनो 3 साल का छोट है, कौनो 4 साल का छोट है। अब हम रणुए मरब। तब तू नालायक हो, तो तार बियाह काहे हो? नालायक है? हाँ? कौने चीज में नालायक? इधर उधर लौंडियाबाजी करबो। तोहरे असाथ बाप हम बहुत देखा, ठीक है? बाप? हाँ, बहुत देखा था। ठीक, ठीक। हाँ, कोई अपने लड़का के बारे में सोचत तो है, लेकिन तू, तोरे कितना खतरनाक कोई है ये। अच्छा, चलो, ठीक है, सुनो, बताई। हाँ, बताओ। कोनो प्लान तो सोचबे करब, आपन जौन समझिए में इज्जतिया बनाए हन। हाँ। ओका। अरे, तोहरे इज्जत हुअत तो हमरे बारे में सोच लेते हो, तोहरे तनको इज्जत ही नहीं। अच्छा, ठीक है, हाँ। तोहरे वह का नाम है, बात किहन है। कैसे बात की है तू? तोहरे वह का नाम है, मौसिया। तू जो न लग तक बात कर रही है, ऐसी तैसी करे। अरे, हैं? क्या जाने कितना, कम से कम वो 50 ठो बियाह कराई दी। 50 ठो बियाह करावत तो हमरो अबले लइका आवत घरे हमरे। अरे, तब तो वैसे कोई कही तब तो वो लेके आई है। उनका अखिया फूट गई ना। अच्छा, तू शांत रह, तू शांत रह, हमें बोले दे। हाँ, बोलो। तो हम फोन मिलाई थे। लगा फोन। हाँ। लगा, हमारा असोहिन बियाह होई चाहिए, हम नहीं जाने। चाहे जौन हो, हाँ। लगाई थे। हमारा असोहिन बियाह हुए। हेलो, हाँ, साढ़ू भाई। हाँ, राम राम, राम राम, राम। अरे हाँ, एक ठो जरूरी काम रहा, तू हमरे घरे आओ। हाँ, तू हमरे घरे आओ। हाँ, बहुत जरूरी काम है, तो एका जरूरी समझ के तू जल्दी पहुँचो है। हाँ, समझ रहे हो आप? बस, हाँ, जल्दी आओ तू। ठीक है, तो ठीक, आओ तब। का कहीं? आवत हैं तोरे मौसिया। हाँ। और इन्हीं से आज हम बात बतकही कह के और तहार बियाह गौन तो हाथ वाथ धोइली, तहार मन होए तो। हाँ, तो हाथ वाथ धोइली, हाथ वाथ। हाथ वाथ नादेछानी जिंदगी भर करावत हो हमसे। हाथ वाथ धोइले, उनके आगे बात बतकही कुछ पूछिहैं तो बताए दियो। हाँ, ठीक है, तब चलो। कदे हमारे रणुए मारा चाहत हैं बाप। ठीक है। घर से अपने तंग होइ गए हैं। का बतावे, हमार बियाह गवन कुछ होते ना है, और नादासानी, नादासानी हमहीं से करवावत हैं। अब हम कचाए गए घर से, मौसियों को बुलाए हैं, आवे दियो। और एक बाप हमार इतना खतरनाक मनई है, ना हमार बियाह करावत है, ना मौसिया कट्ठा लेके आवत है। आवे दियो ससुरऊ का, आज उन्होंने कहीं तो हमार बियाह करइहैं, कि तो नहीं तो अब की यही में यहाँ देखा करो, यही ना भगाए लावा, ना खपरी लगवाए दिया बाप के अपने मुँह पर, तो हमार नाव गबद्दू ना आए। देख लियो आज, आज होई जवन आरम पार होई, देखा जाई। अरे साढ़ू भाई, हे गबद्दू। हाँ? वा मौसिया तोहार आई गे। आओ, का ना होए, चलो उन्हें कुर्सी उर्सी दियो, बैठे। अरे गबद्दू, पकड़, ये पकड़, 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 अरे पकड़। गिर जाब हो, देखो साढ़ू भाई। अरे कहाँ तू देखत नहीं हो? देखी रे गबद्दू, गिर पड़े साथ तोहार मौसिया। अरे दादा, बने बलाई मुहारे गिरावत हो हम भाई। आओ, आओ, बैठा जाए, आओ। या का कहाँ रखी? आओ, चलो, ऐसी खड़िया है दूसरे के लिए। ऐसे नहीं? हाँ, ये खड़िया है। लो। भाई, राम राम। राम राम, राम राम। हाँ, सब बढ़िया, सब बढ़िया है। हाँ। चलो भैया, बुलायो रहा। चलो। हाँ, चलो, चलो। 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 ए गबदुआ। का होए? लाओ कुर्सी उर्सी लाओ दे, धर, ऐसी मौका भाई, ये लगा कचुआ रहा था। लाओ, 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 कुर्सी उर्सी दे, धर। हाँ। धर, बैठ। खराब करे रहा था। मौसिया तहार बैठा। जाओ। आओ, ठीक है, साढ़ू भाई, हाँ भाई, सब ठीक है, साढ़ू भाई, सब बढ़िया है। सढ़ुआइन का हाल चाल? अरे, अच्छी चल रहा है। मन नहीं किया, का कौनो दिक्कत है? वो है का? नहीं, हम पूछा नहीं। अरे, तू तो मुहाता ही। अरे, अरे, बतुआ तो फोनवा से ना। बैठो, बैठो। अरे, बैठी। अरे, बैठो पहले। हाँ, बैठी। पहले ना। ये आई भैया संस्कार दिया। भैया। या दिया भाई दादा, हम खड़े हैं ना, वो पहले बैठी के। पाँव पकड़ अपने मुँह के तोरे ऐसी तैसी। पाँव पकड़, पाँव पकड़। राय दो, राय दो भैया, तू करो। खुश रहो, खुश रहो भैया, खुश रहो। बैठ। आओ भैया। अरे देखो भैया। देखो। हाँ। तो इनका बियाह गौन कौन में करी, कुछ बताइबो तू? अरे तो बहुत बियाह गौन करवा। हाँ भाई, बहुत हम करावा, लेकिन का करी, हम यही सोचित है भाई, अरे घर के तोहरे देखित है, यही पाए कहते कुछ साल बाद भाई कर रुक जाओ, कवन दिक्कत है? हाँ, नहीं भैया, जब कौनो मामला भागा जात हो तो बताओ। काहे घरा तो या बनवाए? हाँ, तो घरा तो तहार सब कुछ है, लेकिन अभी कौनो दिक्कत नाहीं है। हाँ भैया, बोलो। अपने घर के लड़का होए और अपने घर के का अपन खुदे लड़का होई तो जनते हो। हाँ भैया। और भैया, इनके बियाह गौन अभी नाई भा है जौन। हाँ, हाँ। तो हमें इसी गाँव जवार के मनई जौन है, हाँ। ये कहत हैं कि बिहावा अपने लड़का को कब करबो, कब करबो। हाँ। लेकिन हमरे जेर अब जौन बीतत है, हम ही जानी। हाँ। इनके सार के देखो। उनके तो भैया देखते हैं, जौन मेरे कहीं बैठे आप हैं, जो चलब उठब, उनके सब देख लिया भैया, ट्रेन समय में ही है। तार का मन है ना बैठी हो? नहीं तो बैठो। ना, ना बैठी। अब मने तू हमें मरबियो, मरबो, बलाई के घरे। नहीं, नहीं, ठीक है। मरावे को तो बियाह, अगर हमें मारे को तो चला जाए भैया। भाई, वो 50 जन के बियाह कराए, नहीं, नहीं के ना होई। लड़कन के बात जाबो यार। नहीं, नहीं। कि हमरे बात पे आयो। तो, अच्छा, समझा करो। तो सुनो, वही कहते कि मने कौनो में सब कुछ नहीं देखो, अपना बियाह गौन कराए। देखे हम बहुत देखे हैं, तू जहिया कहो तहिया हम चली, हम दिखाई। तो मने यह कोई रूप रंग देखे तुम्हें का लागत है? ये हमें तो बहुत बस लागत है, गड़बड़ मामला है यह कहीं। का? के चाल ढाल सब कुछ हमें नहीं सही देखा तो कौन में बैठा है। या दे बप्पा बैठा, मौसिया बैठा, देखा तो कौन में बैठा है। का बप्पा? औकात मारे हो, तुहूँ आ मौसिया बता दित है, हिम्मत मारे हो। देखा तो कौन में बोलत है। नहीं, हमार जानत हो, तू निकल चिरौरी करत हो भेड़िया का यार। यही से का बताई हाल यही से तहार बिहावा हुआ। बिहावा? यही से तहार बिहावा। बिहावा ना करे को तो हमें साफ साफ जवाब दे दो। सार मौसी तहार बिहावा करे। अरे अच्छा, सच मौसिया हम अरे तो तहार हम कराई देबै रे, तू चुप रहो, हम करैबै। सुनो, तब साढ़ू भाई, हाँ? कोनो में देखो कि अब हम का बताई, बहुत दुखी होइ गए। नहीं, नहीं करा, अब सी बताओ, चलो तू देख लो, हम देखे हैं, बहुत जबरदस्त घर है, वो सब कुछ है, तब वही कह लो। ये हम नहीं कहा। हाँ। कि एक बिहावा मने वस करा जाए कि कहूँ बंगलहिन उंगलहिन ले आवा जाए। जस ठिकाए। वही ले आओ सारे कहीं, यहू पता चल जाए। चुप्पे बैठा रहो तू, चुप्पे बैठा। अंगलहिन बंगलहिन हम लइबे हो? हैं? अंगलहिन बंगलहिन लइबे भाई? बहुत लायक हो ना? अंगलहिन बंगलहिन लइबे? हाँ, इनका ऐसे बजाओ, तब ये सुधरी है ससुरो। मुड़े भार आई, तब ही सुधरी। तब ही सुधरी है। बंगलहिन लेके ना खपड़ी लगवाई, तब भगा लेके आओ मेहरारू, तो हम का बताई हालत। अरे तो वहाँ तो वही चीजिया हुई। अगर होए फंदा में तोहरे, हाँ। तब कहूँ कि तो सदिये कराओ। तो कई लो, हमरा तो बहुत है, हम तो देखबो। हाँ, काहे ना देखबे, काहे लाऊ, के बियाह हुआ सब कुछ, तू कर दिए, नहीं तो हम ही सबका कहीं है, सब है जे होई जे। बस वही सब वही चीजिया है। अब तोहार है, हमार है, सबका यह रही कि अरे तोरे हियो के कहीं है कि ओके एक ठो साढ़ू भाई है, ओके का मौसियो है, और वही दुनिया बियाह कराई ना, अपन इनका नहीं कराई पाए। अपन इनका नहीं। तो यह बेइज्जती हुई। तो लाओ कहूँ कराई दीन जाए। हाँ, लेकिन यह का हमें चाल ढाल नहीं निक लागत है, बस और कौनो चीज नहीं दिक्कत है। अब यह देखो, यह देखो, यह ऐसी देखो, पहले का कटकी पैंट पहिरे, यह कहिए मैं कहूँ चली। हाँ, कटकी पैंट तो नवा पैंट आई गा है डिमांड में यहाँ। अब वह देखो सारे का, पहले देखो चश्मा देखो, जान पड़ता है कि कौनो हीरो आवा है, ये में कभी बियाह होई वा के? ओ साढ़ू भाई, यही से तो हम तंग हैं। यही कुल जब बिहावा देखे आवत है ना, हाँ। अब यही मेर बैठे थे, बताई से भैया भाग लिया। अरे कुछ पियत वत तो नहीं है। अरे के जाने कुछ हम एका बत्ती, लंबी बत्ती जलाए देखित है। अरे तो उरे पूछो, जौरी हम देखा करो ना, अतरा नहीं देख सका तो बप्पा वो पियत है कि का करत है? तब सुनो, हाँ। यका जब तक हम रखाइत है, हाँ। तब तक रखाई लीत है। हाँ। हमसे जब जब पूछित है, तब तक कहता है हम नाई पीत है, हाँ। नाई पीत है। लेकिन बियाहे के बाद जौन रहिगा, हाँ। जब तक तो यहका हम मने डांटे बोले गांसे रहा, तब तक तो ई साधारण रूप से बैठा रही। और जैसे हमरे पाबंदी जैसे हटी, तैसे ही ओकरे कुकुरे के पूंछ घस कि जब तक पकड़े रहो, तब तक तो सोझ किहाँ रहबो। हाँ, हाँ। ओकरे बाद जूते फिर वैसे टेढ़ होइ जाई। टेढ़ होई। हाँ, वही हाल है। यह हाल। अब बताओ हम का करी? हाँ। देखो बैठे बैठे सोवे लाग। हाँ। हाँ? अरे ये कई का बताई हम? देखो मोबाइल ये कई हम बहुत चक्कर छोड़े के कोशिश करा, हाँ। लेकिन ई कहूँ इधर दोस्तन का अपन मोबाइल दे अब देखो, आए नहीं तब से, तू इन कहा तो बियाह करे, वो को बाजी कहबे नहीं कि तो कहा तो तुहरे कराई दी। वो कही चक्को बाजी। ऐसे, ऐसे, ऐसे करबो, हैं? मौसिया से अपने हमसे कहते ही नहीं है। हमसे जौन चीज कह पायो रहा कि 3-3 साल लड़के हाँ, मौसिया, सुनो। हाँ, बोलो। बात ऐसा है। हाँ। कजोधरा जानत हो, कजोधरा का? अरे, वह के लड़कवा? हाँ, हाँ। हाँ, तो का बा? 3 साल हमसे छोट है। हाँ। ओकरे एक, हाँ, छोट है हमसे। हाँ। 1 साल के लड़का ओकरे लगे होई। हाँ। समोखन का जानत हो? हाँ, हाँ, 2 साल का हमसे छोट है ओकर लड़का। ओहो बियाह होइगा। हाँ। संतरो तो जानता है हो? हाँ, हाँ, हाँ। चूती बा का? हाँ, हाँ, चूती बा। 1 साल के लड़का वो हमसे छोट है। हाँ। वहू के लड़का। हाँ। वहू के बियाह होइगा। हाँ। अब बताओ का करी? ये हमार बियाह का बाप में कलंक है बाप। नहीं तो तू वैसे करे होबो ना। का करे हम? अब वही जाने उनसे, बताओ भैया। तोहरे सामने साढ़ू भाई नहीं देखे। हाँ, वो तो हम देखे, हाँ? कौन में कहीं इनके का करत नहीं होता। हाँ। अब हम तो बाप हुई, हाँ, रिश्ता में बाप लागी। हाँ। लेकिन यह कई चश्मा हमेशा उतरी ना। हाँ। अभी कौनो पावरदार नहीं चश्मा है। हाँ, फैशन हो, फैशन। आज के नवा डिमांड के जो फैशन चली गा। हाँ, हाँ। चश्मा एक हमेशा लागे रही। लागे रही है। तो चश्मा उतार दे, हमार बियाह कराई दी। बियाह हमार कराई दी, चश्मा निकाल दे। तो जुड़ते हो जाते कराई बियाह। अरे करा। अरे मारत वारत नहीं हो यार, कौन में बोलत है? सुनो भाई, हाँ। दीदी बहनी कहा थे चश्मा उतार दिहन, हमार बियाह होइगा कि नहीं? हाँ। अभी बताओ, दीदी बहनी के खिलौना हो बियाह गवा, हैं? हाँ। जुड़ते हो जाते। अरे तो जुड़ते कहाँ के हो जाते हैं? देखबो, सुनबो। हाँ। नहीं हुई, हाँ। मेहरारू देखे जाबो। हाँ, काहे ना? ओकरे बाद में तिलक हुई, बियाह हुई, सब हुई। तब जाए कहूँ मेहरारू हाँ, हुई। तब बियाह हुई, देखो तब। मौसिया, बात ऐसा है। हाँ, बोलो। बियाह हमार आवत है। हाँ। ये अपना ठिकवा लेते हैं। अपना ठिकवा लेते हैं। अपना ठिकवा लेते हैं। अरे बौरान हो का? बौरान हो का? कलंक की कस लगाओ। अपना ठिकवा लेते हैं। अरे हमारू जान लो भाई होय भाई, साढ़ू जान लो भाई। यहाँ भाई हो, यही बात तो सोचबो ना। जाओ सार तू मरो, अब नहीं गोड़े पाए गिरबो। मौसिया हम गोड़े पाए गिर लेब, लेकिन तहार चिरौरी ना करब। सुनो मौसिया। हाँ। हमार बियाह करा दे, कोनो तू मेरे बहुत बस हो गया हो, तू कह दियो साढ़ू भाई के हमरे बुरा लाग गा हमरे। ई पैंट है, अब ये का ना पहन। हाँ, तो सब सीधा, सीधा हो ही जाओ वैसे, एकदम सीधा लड़का बन जाओ तब होई। ये सब चश्मा उश्मा अब बंद कर दे। हाँ, सब बाओ उधर। चश्मा ले लो, चश्मा ले लो। से मोबाइल ले लो, सब ले लो, लेकिन हमार बियाह करा हाँ, तो कराई देबे, तू बैठ पहले, बैठ। हाँ, ले, भुइयां बैठ, हम संस्कारी हाँ, तू बैठो। अब सीधा तार बियाह हो जाए, कौनो दिक्कत नहीं है। कहिया लेके अइबो? देखो, अबही ई साइड पे यहाँ लाग है पितरपख। हाँ। हैं? और रुको, यहाँ 15-20 दिन, 15-20 दिन बीते, हाँ। ओकरे बाद आई उ का ना नेवरात। हाँ। और नेवरात में चला जाई वह हुआँ। कहाँ? तुलसीपुर। अब हुआँ बढ़िया देखाई सखाई आपन तू कइ लिहो। हाँ। अब कौनो कमी हो तो तुरंते हम्मे आयो बतायो काने। और इनका ना बतायो, नहीं तो हार हो जाई झगड़ा दोनों जन के बाप पूत के। हाँ। चलो ठीक है भैया। हाँ। साढ़ू भाई, हाँ। तू ही अक्का लेके चला जाए, हम जाबे ना करब। नहीं, नहीं, चलो तू हमरे साथे रहो, तू दोनों जन ना बोलो, चालू बस। जौन कलंकवा लगाई सी, हाँ। वह फिर कलंकवा लगाई, हाँ। तू ही जाओ। चलो तो ठीक है। लेके चला। चलो, मैं तू चला जाइए, हाँ। कौनो दिक्कत नहीं है। हाँ। ठीक है, तब करवाओ, ध्यान करो कोनो में। ठीक। ठीक है, तब चलो, चलिए, चलिए, राम राम। राम राम। ठीक है, जाओ, जाओ। कुर्सी एक जल्दी से पठाओ। हाँ, हाँ, हम लइबे, खुदे लइबे, तू टेंशन ना लियो। हाथ से या हम मोबाइल या चश्मा छोड़ लिहन। हाँ। हाथ से का हम दिया। हाथ से के देखभाल करो। हाँ, हम देखभाल करबे। कुछ ना कहूँ गड़बड़ तो नहीं है। गड़बड़ यार, मुँह मार तो कहूँ का बताई हम। तब हमें कुछ बतावत हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तब ठीक, सुनो, ठीक, हाँ। तब चलो और जाओ अपन, और तब ठीक है, हाँ, सब बढ़िया है। अरे सड़ुआइन सड़ुआइन का बताई दियो, पूछत रहे, हम बता दियो, मुँह हाथ ही तू का ऐसे तो वह बताई थे हम। ठीक है, चलिए फिर। सड़ुआइन का बताई दियो। चलिए ठिकाना, राम राम। राम राम। जाओ, जाओ, जाओ तो, जाओ।